जितना सिस्टम लगावत है ना, हाँ। एका सब लगाए देहा। हाँ। अब ओकरे बाद बीचे बीचे के लाइट बुताए देहा, ये छोटकवा जनरेटर चलाए, बड़कवा चलाया जिन, हमार मेहरारू जान न पावे। अरे बतावला, हम तो सोचे गांव देश के मनई हन, कई देई, पर नाही, इनसे करवउते ना बनत है। लइ जाते सब सामान, देखित के का। तू मनसेधू ना हो यार, तोका चूड़ी पहन ले के चाही। का कहे मतलब हम मेहरारू बन जाई? अब फालतू बोलू ना, बताइ देत है तोका, अब जितने हम बर्दाश्त करते उतने ये गपर गपर करे बैठी बाटू तू। का बर्दाश्त करबे, नाटक के तो हम मरदई बहिन भा। हाँ। तू का करबे, ता बहिन ना बड़न चाठी, मुंह फुलाए बड़न को बोला है। जौने समय जौन लेबर धोखा दइ देन, का बताई हम। साला हथौड़ा चलावत चलावत जौन मोड़े पसीना पूरा गोड़े पे आइ गया है। अब पैसा लेके होए तो जौन आटे पहुँचा रहिहैं टाइम से पहिले। अगर बोलाउब कि 11 बजे मिलब तो 6 बजे घर छाप लेइहैं। और काम करे के होए तो केउ देखाए ना पड़िहैं। बतावल, ई सब गद्दा या भेजे हाँ टेंट मालिक, ऐसे गद्दा होत है? हैं? ए पर एक्को खोल सोल चढ़िन नाई ने। और तो और, ई खटिया तो देख ला, जैसे ए पर उल्टी करे हो, ऐसे काम करिहैं। कहाँ गएन? कौन है? हियाँ आवा। अब इनका का भवा? बहुत ज्यादा तोहार सेक होइ गया है। का बाटे भैया? का टेढ़े टेढ़े चलता, पहले ही बतावा हमका। अरे यार, हथौड़ा चलाए का आवत है, एक कैती भार रहन ज्यादा, यही सा हड्डी तनिक टेढ़ होइ गया है। हाँ, तो एक कैती भार है, तो इहू कैती भार देख ले। ये ऐसे सामान आवत है यार। तब कैसे आवत बतावत है? डालस तो लेके आओ, मुड़े थोड़ी लेके आओ यार। हम डाला डूला के बात नाहीं करते, बता देते ही। तब? यह पा खोल चढ़ी होए के चाही। ई जौन गद्दा बा, ए पा खोल चढ़ी रहे के चाही। हाँ, चले दइ दी तोहका सबका रजइये तो रजइयो नाश करा, ऊपर से खोलियो जौन नाश कर दिया। पता है, लगन में जितना गद्दा जात है ना, खोल चढ़त हन, हाँ। ओमा साला कम से कम 10-20 ठे आवत खोल सहित, बाकी सब खोलिए रख लेंगे राजू। का कहे के मतलब है? हम चोर हई यार, हम चोर हई? अरे कोनो के मुड़े माथे में ना लिखा रहा चोर अक शरीफ हटे। ये काम करा, ये का चुमारे लाई के चला जाए और बढ़िया गद्दा लइके आया, समझता है कि नहीं? हमार रिश्तेदार जितना आवता सब वीआईपी है यार। वीआईपी नहीं देखत है, ठीक है, कैसे आवत है, केउ झूलत की आवत है, केउ वैसन चला आवत है, केउ साइकिल ले आवत है, केउ पैदल आवत है। बताओ तो, वीआईपी होते ना, चार चक्का से होते, दुई चक्का से, और झूलत झालत ना होते। हमर सुना, जे चार चक्का से आवत है ना, वो देखावे आवत है। हाँ। और जे साइकिल से आवत है ना, वो नहीं सही अमीर आदमी होत है। अमीर ये नहीं। बिना को नहीं पैसा बचावे जानत है। हाँ। हाँ, और दुनिया भर के कानून ना करा, पहले है मुरावा। हाँ। हाँ। ई सब का बा? ई सब का बा? पावर हाउस यहाँ लगाए बाटे तू। अरे यार भैया, टेंटवा लगा दीने, पर्दवा लगावे के बाकी है भाई। अकेल ही चार मनई नाई ना, ना हमरे चार हाथ गोड़ होइ जाए। जितना कह पावत है करत है, ठीक है। ई बतावा, कब लगाउबे? जब हमार रिश्तेदारवा चला जइहें तब? अरे यार भैया, एक काम करे ना, जब इतने जल्दी है, जितना रिश्तेदार आए हो, भेज दे, लगवा ले पर्दवा सब। एक बात सुन ले, हमार रिश्तेदार हियाँ तोहरे साथे दिहाड़ी करे ना आई हैं। दिमाग ना खराब करा फालतू का। अउ ई सब का वाला आया? आ, खटिया है, और का बा? अरे, ऐसा खटिया होत है? नहीं तो कैसे होत, बतावत हा? अरे यार, अब वह बताया, पुरान पुरान खटिया लायक उतार देहे बाटे। ए भैया, हम तोहरे ताई एकदम नई और वीआईपी खटिया ना ले आए पाउब, ठीक है? उहिम बहुत ढेर रुपिल्ली दे, उहिम जौन नेताही झांटत हा गचर गचर कब्बे से। का? हम नेताही झारत ही? तब का करता है बताओ तो, इतनी देर में तो हम यार कम से कम 10 पोल गाड़ दे होई। अरे यार, तू गाड़े बाटे, दुनिया भरे कानून हिया हमका तू बढ़ावे बैठा है बस। के तोहका ऑर्डरवा दिस, पहले ही बतावा। अरे तोहरे मलकिन देहे हैं। हमरे मलकिन? हाँ। अच्छा। ये जान ले, उनका मुँह देख के आग लगा दे, नहीं ये डेट पे लगन रही नहीं। हाँ, ये डेट पे लगन ना रही, बताओ तो लाइट वाले है, कैसे टेंट वाला ऑर्डर ले ले है? अरे भैया, हमरे लगे सब है, ठीक है। हाँ। हाँ। ये बताओ, लाइट में जनरेटर कैसे लाया? आ यार, जनरेटर खान लाया हूँ, और का हूँ मैं, हाथी घोड़ा थोड़ी लाया हूँ यार। अरे हाथी घोड़ा की नहीं बात करते, हम कहते ठीक ठाक लाए है कि नहीं? नहीं, रात में अगर चला तकी पों की मारिस तोहार जनरेटर, तो फिर ठीक भा ना, एका जान लिया। जनरेटर ऐसा लाए ही ना, हमार जनरेटर ना है, तू भला पोकी मरबे, ओमा डीजल डावत डावत। का बात है? हाँ। चल के दिखावा तो, चल के दिखावा। आवा। हाँ। देख ले। का देख ली? ई तो गद्दा सद्दा या गांजे है यार। गद्दा ना बाटे यार, अखिए खोल के देखा पहले, चितई ले कर ले। एक बात सुना हमार। हाँ। हमार आँख खराब ना भा जौन खोल के देखी। तो यार ऐसे बातें करता, जनरेटर और का बा? ई जनरेटर है? नहीं तो का बा? हाँ, ई जनरेटर है। तब? ई एक्को लोड थामे? हाँ, तो एक ना पिछवा वाला देखा। कौन पिछवा वाला देखी हम उल्लावा? अरे यार, हेमे देखा यार। कौने में? या बा। कहो। हाँ। ई तो साला बहुत भारी है। अरे तो भारी है ये है, बता, बता। ई तो तेल के जगह साला हमारा खून पी जाए पूरा। हाँ, तो तोहरे मालकिन का वैसे फरमाइशियो बा, जानता है? काहे कि जो ना भैया हमरे घरे दुआरे इतनी लाइट लगाए दे, इतनी लाइट लगाए दे ना, हाँ। लाइट से ज्यादा हमार पड़ोसी जले। अच्छा, मतलब हमार मेहरारू दूसरे चक्कर में बा, हैं? हाँ, ठीक है। अब कुछ जानता है? हाँ। 50,000 के एड्रोप बाटे। 50,000 रुपया? और का हो, तो कहीं भैया चाहे 1 लाख लागे, तू अपने मन के काम करे, हम कहे नहीं, नहीं, 50,000 तक हमरे लगे सामाने बा। अरे तोहार दिमाग खराब है का यार? 3500 में तोहका हम ऑर्डर दे रहे, 50,000 कैसे बना दिया यार तू? अब हम ना जानी, जितना सामान आ गया है, लग गया है। हाँ। पैसा चाही, जो ना टेंट खुले से पहले हाथे में पैसा चाही। एक काम करे, जे तोहका ऑर्डर देहे, उन्हीं के तू जाने, हमका जिन जाने, हम ऐसा पैसा के बारे में जानित नाहीं। होई गए। बता देता ही। बस बोलती बंद होई गए। हाँ। अबे तब तो बड़ा टेटात रहा, ई कैसे बा, ऊ कैसे बा। रुपीवा के नामवा सुने के बाद ना अच्छे अच्छे जो ना हेकड़ी ढील हो जात है। 50,000 रुपये तोहका ऑर्डर दे बाटे ना रे, तू गाँव के रहे राजू, तनिक सोच समझ के काम करे के रहने। भैया सोचे समझ के काम करे ही, जितना काम हम फैला लीन तोहरे काम प्रीत भोज में ना, हाँ। इतना तो जो ना तो लड़की के शादी में ना लागत है यार। अरे तो भैया प्रीत भोज करता ही, हाँ। समझता कि नहीं? उहे नहीं। कौनो यहाँ अड्डे बड्डे नहीं है, प्रीत भोज है। हाँ, एक कैती जो नाटे देह में फाटत है और एक कैती नामक सोचत आ बनाए। एक काम करे। हाँ। ई जितना सिस्टम लगावत है ना, हाँ। ये का सब लगाए दे। हाँ। अब ओकरे बाद बीचे बीचे के लाइट बुताए दे, ये छोटकवा जनरेटर चलाए, बड़कवा चलाया जिन, हमार मेहरारू जान न पावे। अब कुछ ना जानी, चाहे जनरेटर आके खड़ा हो जाए दुआरे, हमका पे पैसा से मतलब है, चाहे जलवावा, चाहे जिन जलवावा, चाहे लगवावा, चाहे एको न लगवावा हमरे तरफ। अरे देख, बात सुन ला, तोका 50,000 रुपया मिले ना, जैसे तू आया यहाँ बतलाए। एक बात बताई, हाँ, हम होमवर्क मना यही ना, चाहे एको रुपया मिले या ना मिले, सब चलते खोल खाल के लइ जाए अपने घरे। हाँ, जा खोल ले। हाँ, जा, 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 चलो जा। नहीं, नहीं, जा खोल ले, जा, जा, जा खोल ले। अरे बतावला, हम तो सोचे गांव देश के मनई हैं, कई दे, पर नाही, ऐसे करवौते ना बनता है। लइ जाते सब सामान, देखित के का कई लेत। ए, ए भैया सुना। का बा? कहाँ लइ जात बाटे रखे हैं? एक धोए रखा बाटे। अरे रखा उखा ना लइ जाते, लइ जाते सीधा अपने घरे हम। घरे? काहे का? अरे हमार तो प्रोग्राम बीतबे ना भल, काहे लइ जात बाटे भैया? हम सुबेरे पहुँचवा देब ना। अरे रह जा, जो ना तो हमका जरूरते ना बा ऐसा तो ऑर्डर के। का भा, कौन दिक्कतिया भाई? अरे जौन तोरे में बाटे, जो ना हर एक सामान में कमी निकारत है, हमेशा जो ना टेर्रात है, इतना तो ना सुनी हम क्यों कहे? हे, हे भैया, उनके बात के बुरा ना माना, ये सब, इन सब सामानो रखा, उनसे हम बात कर लेता ही है। हाँ, हम तो सोचे गांव देश के मनई हैं, कई दे ऑर्डर, पर उनसे करवावत ना बनता है। नहीं रहा तो भैया, कतो ले ना, जब जाते हमको हम समझाए तो बोलिए ना। हाँ, तो उनका कह देना सीधे साधे, अगर देखी देख जाए तो देखे, नहीं ना देखे। ठीक बा, उनका हम कतो बैठा देते, एक जगह बैठे रहिए, कुछ बोलिए ना, सामान मत जिन ले जा भैया, ये तो बेइज्जती वाली बात हो जाए। आज हमरे के प्रोग्राम बाटे, और सामाने ढो ले जाबे, कहाँ खाना पीना बने और कई मन खवावा पियावा जाए। हाँ, तो उनका समझावा, हमका ना है। ठीक बा, हम समझा देते हैं। का जानी कहाँ गए इनका। बतावा ले, मेहरारू के कारण तो हम बर्बाद होइ जाब साला। का ता बर्बाद होत बा? इज्जतिया हमार रहा देबे कि नहीं तू? अरे हम कहा थे 3500 में चौनहरवा बुकिंग करे गए रहे, तू कहाँ 50,000 पे कइ लिहू? 35,000 में मूरी गाजर या जो तोका मिल जाए, आ? 3500 रुपया में, 35,000 नाहीं। 3500 रुपया हम जानत है, ठीक बा? हाँ, हम कहत है जौन आटा एको सामान सही से लाए नाहीं बाटेन। कैसे ना लाए बाटेन? तू देखे सामान, तू खुदे ना सही बाटे, तो बताओ सामान कहाँ सही लागे, आय? पूरा ना प्रोग्राम नाश ना करा, ठीक बा? सब बीत बिताई के भाई, प्रीत भोजवा बीते दे, हाँ, कोनो तरीका। तो से हम हाथ जोड़ के बिनती हम। ना, बिनती हमसे जिन करा, बिनती साला हमार सार जौन बा ना, ऊ साला सब खराब करे, उहे सार चढ़ाई तोका तबे तू बुक करू। अब ऊ का करे बा, ओकर कौन गलती बा? बेचारा सारा दिन से सारी रात कामे करत बाटे, 1 मिनट बैठे के छुट्टी ना पात बा, ओकर पेट झरे लाग बाटे। पेट झरे लाग बा, जब अढ़ाई बजे खइहे बैठ के तो का होए? पेट न झरे तारू का होए? कमी एक घूसा दे दे, का खोए बाटे, हाँ, ओका? ओका गर्मी लाग गए बा, ठंडा ठंडा लाग पियावे के नहीं। अरे माँ, ठंडा वाली बात करे बैठी है, देखा वा टारत बाटे, वा देखा, वा टारत। केतना उ देखभाल करत बा, तोका कुछ पता बा? तू तो पी के उल्ट जाता खाए ते। देखभाल नहीं सब करत बाटन, भुजाइला सब जनी भुजाइला। सुना पहले हमार बात। हाँ। टेंटे वाले के एक शब्द बोले जे नहीं, तू बर्तन उनका लेके चला जात रहा, का खवउबे जौन अखइया पे मनइवा आए बाटेन। अरे जाए दन्ना बोला बापा झेलू, हमका का करे। हाँ, हम सब देख लेब, सब कर लेब, ठीक बा? तू कुछ बोले जिन, बता देते ही। हाँ, तो जैसे जौन करत बाटे वैसे करे दो उनका। ठीक है, हम बोलबे नहीं करब। हाँ, चुप मार के बैठा रहा बस, ये एक एहसान कर दो हमरे ऊपर बस। ठीक है, जान ला एहसान होइ गया, जा तू। तू मनसेधू ना हो यार, तोका चूड़ी पहन ले के चाही। का कहे मतलब हम मेहरारू बन जाई? अब फालतू बोलू ना, बताई देता तोका हम, अब जितने हम बर्दाश्त करते उतने ये गपर गपर करे बैठी बाटू तू। का बर्दाश्त कर बड़ा अटक के तो हम मरता ही बहन भाई। हाँ। तू का कर बड़ा, ता बहन ना बड़न चाठी, मुंह फुलाए बड़न को बोला है। तो हाँ, जो रिश्तेदार आए को कोनी आए बैठा बाटन। हाँ? का कोनिया सारे काम उन्हन करत बाटेन, ठीक बा? हमारे रिश्तेदार जितना बाटेन, तो जीजा रिसियान बाटे, का बाटेन, सार भी है कि आई, हमका चेन चाही, जा बनवा के दे अपने जीजा के चेन। चेन ना, उनका सब दइ देब, उनका तो हम संभाल लेब, लेकिन तू अपने रिश्तेदार के पहले संभाल। हाँ, हमारे रिश्तेदार संभरा बाटेन, ठीक बा? जा उनका समझा लो ना, तो हो जाए झगड़ा, इहो जान ले, हाँ। चाहे मेरे खिया इहे कबो, चाहे ना इहे। अरे तो इस तरह तो जिन बोलू ना, हमरे दीदी सुन जइहे ना, दोबारा यहाँ झांक ना परिहे। भले ना हो, सब बहन का आवे के जरूरत ही ना बा, ठीक बा? आए के मुंह फुलाए बाटिन। ई तो एकदम पूरा हर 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 लगाए बा। अरे तो पैसवा वापस दइलू 50,000, एक्को रुपया हमरे जेब से निकरे ना। ई जौन गर्मी बा ना, सब तो झर जाए। जौन भाई बहन मिलके पिचाल रचे बाटू। तू शांत रह, जौन हो हम देख लेब। ए लक्ष्मी, लक्ष्मी, लक्ष्मी।